दखिनहा बहिनी, तोहरे सबके घरे जाए जा हम यहाँ, तोहरे सबका हियरी था कि कब चलबू तोहरे सब धनतेरसिया के बर्तनवा खरीदे। और यहाँ का देखी था बहिनी लुआ, तोहरे सब तो पहिले ही से खरीद के फिट है। आय, बताई काहे नहीं बहिनी लुआ एक्को टुअक? अरे हमार बड़की जीजी, बहुत नीक करी जौन भेटाई गई दादा। का करी, जौन हमार एक मिली बुढ़िया भतार काटी बाटी। सुबेरवे पछलहरवे से हमार आँख खुला है, तब्बे से कहा थी, "जाओ जल्दी से बर्तनवा खरीद लाओ, जाओ जल्दी से बर्तनवा खरीद लाओ।" दू दू घंटवा पे पूछा करत रही। मारे जीव के उठाएन बिया और धरेन हम ब्लाउज के अंदर, और चल दिहन ललका जीजी का बलाई के। कहत रही कि जाओ जल्दी जल्दी खरीद लाओ, तब धनवा वसावे के बाटे खेतवा में। उही से बड़की जीजी हम चली आयन जीव के जरे, और तुहू के नाई बताए पायन जीजी, माफ कई दिया। हाँ जीजी, उहे हाल हमरहू रहा, हमरहू घरे धनवा वसाए जात रहा, और फिर हमरे घरे मेहमान आवे वाली ही ना, इसे कहन जाए जल्दी जल्दी दखिनही एक सथवा खरीद लाई जब आई बलावे, ओकरे बाद में हम मेहमानवन में जुट जाब तब टेम नाई मिली जीजी, इही से हम दखिनही एक सथवा चली आए ना, तुहू बलाई लिए हुआ तन। अच्छा चला भतार काटा लोग, कौनो बात नाई है, कम से कम ई धनतेरस पे दगा तो दई दिहु दुई का दूना जनी। आ ई का लिए बाटी, पिन लिए बाटे का? अब भगनवा खरीदे है ते? हाँ जीजी, अब का करी, कलवा लाई जात रहा एक तलिया टिपिनिया, तो वही में रोटिया और सब्जिया कुल भीज उज जात रहा। और कहा मम्मी, हमार दलिया बताओ बिना पेटवा ही नहीं भरत है, जानत बाटे तोरे ही पाए बा कलवा। त इही से ना, ओका कहती हम चार तलिया टिपिन लिहन, चार तलिया। एक ठो में दाल, एक ठो में भात, एक ठो में सब्जी, एक ठो में रोटी। अपन पेट भराव खाई हमार कलुआ जाए के स्कूलवा में। तब त मटाई तोहरे चार बधक चाड़ बनी है बड़की जीजी, कम से कम लागे तो, लागे कि हाँ, हमार बड़की जीजी और कलुआ में कौनो फर्क नहीं रही गए। नहीं हो ललका जीजी? हाँ, हाँ, भतार काटो, घुघुटारो, तोहरे बहुत मजा लिए के आवत बाटे। हम तो चार बधक चाड़ है यही, तोहरे मर्द के कमाई नहीं खाई थे, इसे चार बधक चाड़ बन गए हन भतार काटा, नहीं के वैसे पहले दिमाग हमार खराब करके धरे है। आ एक तो एक आउ, ई रास्ता में हमार मजा लिया थी खड़ी होई के, ऐसा जाना तो कि हम जनते नहीं है। अरे हमार बड़की जीजी रिसियाओ ना, तनी मजाक मस्ती तो हुआ करत है। या जीजी, हमरे सब ना बहुत सस्ता में कुल बर्तनवा पाई गए हैं। सस्ता में? हाँ, तब कहा बड़की जीजी, बहुत सस्ता में हमरे पाई गई ही। ई जौन चौरा धरे वाला डब्बा देखत नहीं हो, हमरे घरे चाउर इहार उहार हुअत रहा, यह डिब्बा में, वह डिब्बा में, वह डिब्बा में, इसे हम बड़ा का चाउर धरे वाला डब्बा लाई गए, इम धई देब आराम से अपन एक महीना चली। और बड़की जीजी बहुत सस्ता दियत बा, एक दुकान हमरे देखे ही बहुत सस्ता। हमहू जीजी ई भगवनवा देखत बाटू, नंबर एक का भगवना है, नंबर एक का। कहूँ मिली नाई पूरा गौवा गढ़िया में, इतना नीक आ सस्ता दीस बाटे। अरे जीजी, काहे नाते लइहन पता बाटे भगवनवा? काहे दखिनहा बहिनी? अरे जाओ हमार बड़की जीजी, जीव के जरे ई भगवना लिया हन, जीव के जरे। ऊ काहे हमार दखिनहा बहिनी? अरे हमारे जीजी, अब काव बताई तोहसे, काव कुछ छुपा बाय तोहसे। अब ये कही त मना कहत त बा कि लाओ बताई देई। तब बताइ दियो हमार दखिनहा बहिनी, जब यस बात है तब। अरे जीजी, कहित तो बाय कि हमार आत्मा दुखी होइ गा है, वसे आत्मा, इही नाते हमें भगवनवा लेक परा है। काहे दखिनहा बहिनी, कहूँ तोहार देवरनिया जेठनिया तो नाई दूध पानी चोरवावत रही, हैं? कि बुढ़िया चोरवाई लेत रही? काहे आखिर भगवनवा खरीदक परा तुहैं? एक ठो भगवना तो धरे रही छोट का, इतना बड़ा काहे भगवना ले लियो बहिनी? अरे जीजी, देवरनिया जेठनिया बुढ़िया के मारब गोली। आ तू भतार काटी हमरे घर में बिलार पर की ही बिलार। जौन मारेली दूध पानी सत्यानाश कइके धइ देली। है नहीं ताऊ। अच्छा दखिनहा बहिनी, तू बिलरिया के नाते भगवना लिया आयु। हम तो जानी बुढ़िया जेठनिया के नाते भगवना तुम्हें लिया परा है। अरे नाई जीजी, जानत रहिउ, हमार यसाइत गइया बहुत दूध दिया थी ठंडिया में, यस चारा खाती, यस चारा खाती कि खाए के लिए कि ना है नजर न लागे। और वैसे दूधो छर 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 दिया थी, इतना दूध दे दिया थी ना कि काव बताई जीजी, कितना दूध दे दिया थी। आजकल तो हम अपने गइया के ऊपर बहुत खुश हन, पैसा पैसा होइ जात बाटे, इतना दूध दे दियत बाटी। अरे रे दखिनहिया। अरे हाँ ललका जीजी, अब इहो कौनो झूठ बोले वाली बात है? जानत हियो, यह भगवानम, वह भगवानम, वह केतलीम, वह गिलासम, वह कटोरम, ऐसा कुल लियत बीतत रहा। तही से कहन जाए त पलक का भगवाना लइके आइब, अब गरमाए का चूल्ही पे। अकरे बाद में धई देब अलमारी में ताला मारी के, देखी त उ बिलार भतार काटब कैसा दूध पानी छुअत ही। अपना पियब, कलुआ पियब, कलुआ पप्पा ऐसा आइत है दिवाली मनावे, हमरे सब पिया जाए और डुडुआवा जाए, मटावा जाए। नहीं हो जीजी? अरे दखिनहा बहिनी, तो बहुत खुशी के बात बाटे, कम से कम तोहार गइया दुधवा त दियत बा, वही से चार पैसा आवत है तो बहुत अच्छी बात है। कहा नाई है, जब आता तब खुशियाँ लाता। पैसा बहुत बड़ी चीज हुए दखिनहा बहिनी। हाँ, उ तो हइये है जीजी, पैसा बहुत बड़ी चीज हुए, बिना पैसा के दुनिया में कुछ कई नहीं सकत हौ। जेकरे पास पैसा ना है, तेकरे पास जानो कुछ नहीं है, कुछ नहीं। हे ललका दखिनहा बहिनी, अब बात में ना फंसाओ, चला हमरो कती एक ठो कुकर लई दिया, हम कुकर कती परेशान है। अच्छा चल के हम कती करिक्का वाला कुकर लई दिया, तनी कम से कम उ 10 लीटर का ही रहा है। 10 लीटर का? अरे हाँ बहिनी, 10 लीटर का, 5 लीटर अब खरे हन हम। अब सोची था 10 लीटर का लाई ली। का करी बहिनी, ठंडी आवत है, जनते है यो। तो जहाँ खाए के रहा चार दाई, अब खाए जाई आठ दाई। हमें जनते है कितना भूख लागत है। अब तोहरे सबसे कुछ छिपा थोड़ी ना बहिनी, हमरे बहुत भूख लागत है, बहुत भूख लागत है। असाई कुछ दुबराऊ गए हन, तही सोची था असाई मटर साग, हियन तियन मेर मेर का सब्जी जौन बढ़िया बढ़िया मार्केट में गिरे वाला है कि का पूछा था। वही से हम सोच लियन कि ला 10 लीटर वाला कुकर ले ली, वही में भात बनाइब अधिकार, दाल बनाइब अधिकार, आ सब्जी खरीदा मार्केटिंग से, आ उहो बनाइब अधिकार। अब ठंडी आवत, खाए खाए सुतही के रही, त भाई जब कुकरवा बड़ा रही ना, तन ठीक रही ना, बेरी बेरी बनावे परी, हसकत लागी बहिनी, तो ठंडी रही। वही से हम सोच लिहन कि चली 10 लीटर का कुकर खरीद ले। नहीं तो सही नहीं सोचन है ललका दखिनहा बहिनी। अरे जीजी, तू सोचा गलत निकल जाए ना जीजी, एकदम करेक्टिंग सोचे हूँ। कम से कम अबही तो चार बदवा चाणे बने हूँ, अभी हथी नंदन जन बने के बातू है। चलो चलो, 10 लीटर का कुकर खरीदवाई दी तुम्हें, वह बहुत सस्ता। चलो। अरे बड़की जीजी, कुछ बड़े जने के बारे में सोचा, ऐसे तू मोटाई जाबू, सुस्कत चला जाइए तो कहाँ उनके जोड़ी फिट नाई पड़ी। कुछ दुबराई जाओ बड़की जीजी, बड़े जने के नाते दुबराई जाओ। अरे चुपान न हो ललका बहिनी, यही मोटैया तो बनवरिया हमसे डरात बा कि अब्बा यक्का लात धरी हम पचूला हो जाब। यही से हम जतने मोटाए जाई वतने वो हमसे दबके रही, जान लियाओ। हाँ, यही से हम और मोटावे चाहित है। और ई कौनो मोटा मोटा नाय भे बहिनी, तनी और मोटाए जाए, साल बहुत दुबराए गए हन बहुत। त बहिनी हो कुल कहियो, लेकिन ई ना कहियो कि बड़की जीजी दुबराए जाओ। यही गोलैया मोटैया तो हमरे ऑडियंस लोग हमरे फिदा हैं। तो हमरे ऑडियंस लोग से निवेदन है, आपको धनतेरस की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। अरे भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब करे का ना भुलायो। और हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखत रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।